सावन का महीना पवन करे शोर, जियरा रे झूमे ऐसे जैसे बनवा नाचे मोर। बतावा, गाँव जाए में इतनी शर्मिंदगी हमें होत है कि का कही। गाँव वाले कहें, "5 साल भयल तोहरे लड़का के शादी होए, तोहार लड़का लड़किया एकदम होतै ना हुए, पतोहिया तोहार गड़बड़ हो का?" बाबू, तनी गोड़वा हटावा तो। अरे, अरे, का बा बिट्टी, तबीयत खराब का? अरे, बिट्टी, तो का बा, तबीयत खराब का? नहीं बाबू, पेट पिरात बाटे और उल्टियो होत बाटे। इही से कही त कचर पचर मत खाल करा, कतो समोसा हो, चाउमीन। अरे रे, बैठा, बैठा पतोहू, बैठा, बैठा, आराम करा, आराम करा। अरे हे, हे पगला सारे, कहाँ गए रे? कहाँ सरवा चल जा? का बाबू? का रे, एके केतना चाउमीन खिया दे कि उल्टी करत हुए, पागल सारे। नहीं बाबू, कल्हियाँ खाली तनी से खाए रहे, तनी से। का बा? उल्टी होत है। उल्टी होता? हाँ। उल्टी होता, पेट पिरात हुए। अच्छा, दुनिया में। गरमाई पानी पी ले, ठीक है जी। अरे, एक काम कर, बहुत जल्दी लियो, फलाने डॉक्टर के यहाँ ले जो, ले जो। पैसा नहीं तो वो फ्री में कर देंगे, जो नाम बता दिए। चला, चला, निकल। चला। जा, जा बिट्टी, जा, जा, पतोहू निकला, जा। कही ला कम खाल करा त पता नहीं का का खाए लेइहैं। का खाए रहू संझा के? कुछ तो ना खाए रहे, सांझ के बेला कुछ ना खाए रहे। कही ला कि बाहर के सामान एकदम जिन खाल करा, पेट खराब होइ जाई। कहाँ बाहर काल खाए रहे? बाहर ना खाए रहे हो? नहीं, बस। तब काहे पेट पिरा लगल, उल्टी होए लगल? पता ना काहे पिरात हवे, एकदम उतियावत हवे रही रही। चल, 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 डॉक्टर के चली, चल। चला, चला, तुहाँ दवाई दियाई। साइकिल चल, चलबू ना? चला। हाँ, चला। कही ला तई बच बचाए के रहल करा त एकदम मारे। वो था उल्टी का करी? कितना उल्टी होता, कम खाए के चाहिए ना। खाए थोड़ा रहे, हम तनको ना खाए रहे। ना खाए रहे तब कनी काहे पेट पिरा। अब त बहुत खुशी के बात बा हो। हाँ, सही कहा था। लेकिन हम जानत रहे तोरे उल्टी होई ना, हाँ। त हम समझत रहे कुछ। हाँ। लेकिन कह नाहीं पावत रहे, काहे से कि 10 साल होइ गेल हो, हाँ। एकदम दिल टूट गेल हाल अंदर से। सोचे बा कुछ नुकसान कर देस ना। हाँ, अंदर से दिल टूट। डांटत रहे हमके कुछ ना खाए है, हम पता न कैसन उल्टी होत बाटे। नहीं, ये एक बात हो, बाबू का एकदम दिल त गदगद होइ जाए। हाँ। बाबू त हमें लगा था नाचे लगी हैं एकदम सुनले के बाद। खुश हो जाए, कौनो उन्हें कुछ कहे रहा ना, बरबरात रहन है, हम सुने, लेकिन हम काउ बोलबे करी तब। बाबू खुश होई सबके, हमहू ने कहिए सोचत रहे, जब जेकर लड़के देखी ना, मन कहा कि उठाए लेई, लेकिन डर के मारे केहू के लड़किया ना छुअत रहे। हमहू सोचे कहिए हमरे लड़किया होए, हमहू खिलाइब सबके कि ना। चला हो, भगवान हन सबकर सुनेलन, तई लेट सबेर सुनेलन। हाँ। भगवान सबकर सुनेलन। हाँ। लेकिन एक बात है, बहुत खुशी के बात बा। हाँ। लेकिन अब उहे खाली भौजी के रह गया था बात। हाँ, सही कहा। दीदियो खोई जाते सही रहा। माता जी उन्हों सुन लेती। चला, अच्छे, हाँ। चला। चला आवा, बाबू खबर सुने। चला, चला। चला। आवा, आवा, बाबू सुनिए त एकदम गदगद होइ जइहें हो। हाँ, उनहु खुशी ठिकाना न रहे। अरे बाबू, हमार बाबू परेशान हन, हम सब तो परेशान ही रहे। अरे त जे और एक बात यह हो, जे जे ताना मारत रहा, ओकरे मुँह में करिखा लग जाए। हाँ, त देखा तब फुसुर फुसुर करे, केहू के लड़का के ताकू दे ना, तब वो फुसफुसाए लागे, धीरे से बोलाए ले। अब लड़किया अगर कतौ देखी बझल रहा है ना, हाँ। तो के हम छोड़ाऊ न जाई। डर के मारे। डर के मारे सारे कहीं है कुछ। हाँ। बाबू, ए बाबू। का रे? आवा, कहाँ है तू? अरे बाबू, तब तो एकदम खुशी के बात बा। हैं? अरे। पैसा वैसे पाए का रस्ता में? नहीं बाबू, पैसा से ज्यादा कीमती सामान पाई गेल है। सोना? अरे नहीं बाबू, ए, बताओ बाबू के। तू बतावा ना। अरे का बात है ससुरा, हमरे, बताइबे? हमरे शरम लगत हो, बताओ। हमरो शरम लागत, तू बताई दे। ए बाबू, तू दादा बने वाला है और हम बाप। सही कहते, मजाक त ना करते? नहीं, अरे मजाक करब बाबू। तै बाप बनबे? हाँ, हम बाप बनब, तू दादा बनबे। हम दादा बनिया? हाँ, तू दादा बनबे। अबहीं देख हमार सीना चौड़ा भल, एकदम सीना हमार गदगद होइ गेल। अब जवन सारे कहत रहे न कि तोरे पोता न होई, नाती न होई, उन्होंने सारे कैसे करिखवा लइए गलवा में पोत दिए। हाँ बाबू, हाँ जवन बाबू, सारे पोत के अब करिया कइ दे। हाँ, उन्हें एकदम करिया कइ दे। हाँ। हम तो करिया ही। जौने के मुड़ी ऊपर है बाबू ना, ओकर मुड़ी अब नीचे। ऐसे डाउन कइ दे। हाँ। ए, सही बच्ची। हाँ, अरे बाबू, तो विश्वास ना हो तो का? कैसे विश्वास हुई? हाँ, सही बात। कैसे विश्वास हुई? पत्थर पे दूब जामे, तो विश्वास कैसे होई? हम दादा बना। ए, बजा रे दुक्कड़। ए, सोहर गा देती। हाँ। जुग जुग जिया सो ललनवा, भवनवा में भाग जागे। ओ ललना लाल होइहैं, फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। हे, हे, सुन, सुन। ए पतोहू। का बाबू? अब आराम से तू जा, काम धंधा एको मत करू। भुआ रे भुआ रे बाल बा होरिलवा के, होरिला के मम्मी महलों की रानी, महलों की रानी। हे? होरिला के दादा है महाराजा। का हो? बाबू देखा, बाबू एकदम पागल हो गया है। बाबू खुशी के मारा एकदम पागल हो गया है। अरे ए बाबू। अरे। पगला गया का एकदम? अरे, इतना दिन से हमरे मन में लालसा रहा कि हमरे कहिया पोता होई। आज तू सब जवन खुशी सुनाइ दे कि एकदम हमार खुशी के ठिकाना ना बेटी। बाबू एकदम खुशी के मारे गदगद होइ गए हैं। और का, अरे जे भी सुनी, वह भी, अरे हमरे कितनी खुशी है, वो बतिये। हाँ, बगल ही वाली जवन रहन, हरदम मुँह मसकत रहन बाबू, हमें देख के। ओकर मुँह अब तू जे मसक दे। हाँ बाबू, सही कहा। हाँ, भगवान सुन लेहन, अब हम लोग बोले लायक होइ गए ना। एक बात और सुन, अब पूरा पड़ोसी ना, पूरा गाँव ना, पूरा जिला ना, पूरा देश लड्डू बंटवाई, सबकर मुँह मीठा करवाई। बाबू पगला गए, पूरा देश कैसे लड्डू बंटवाई बा? जिला बंटवाई दे बस। हाँ। सबकर मुँह मीठ करा दे। अरे, आपन गाँव बंटवाए दे जाता, जिला भर लड्डू बंटवाए सब जने। हाँ, हाँ, गाँवो बंटवा दिए। हाँ। उन्हान मुँह मीठ करिए और चेहरा करिया करिए। हाँ। ई ना, एक एक बुनिया अगर सबके देब त पूरा देशे होइ जाई, उमन कौन बड़ी बात? नहीं बाबू, एक एक लड्डू। पवारा फन बा। हाँ, चला, चला बाबू, चला, अब आराम करे देना, चला। हाँ, चल, चल। चला पतोहू, चला, चला। हाँ। देख, अब बचाए के चला, बचाए के। ले चली पानी चाय धई दे, बहुत देर हो जात, दीदियो पता न कहाँ गइन, करे के तो मन ना कहा था। ई का कर तू पतोहू? तू हमार सपना एकदम तोड़ देबू, चकनाचूर कर देबू। ई कुल का करत हू तू? कहाँ गइल बड़की? पता ना बाबू, चाय बनावे बदे लेके जात रहे। अरे पतोहू, तू एकदम कुछ मत करा। पतोहू, बड़की, कहाँ गई रे? का भयल? कहाँ है वो? तू एकदम काम मत करा। न करी बाबू। का भयल बोला? का चिल्लात है? का रे पगलेटवा, एके दे सारा काम करबी ना, आज से ई काम ना करी, सारा काम तैं करबी। काहे ना करिहे ई काम? देखा ती एकरे का समस्या, का दिक्कत हउए, हैं? हम का जानी का समस्या, का दिक्कत है? हम जानत है का कि सपना सुनत है कि सपना में देखले है इनके का समस्या है? अरे, अब हम दादा बने वाले ही, के आराम चाही। तो हम का करी, तू दादा बनावे वाला है त हम ओढ़ी की दसाई, का करी बतावा? कैसन इतना खड़ूस बोलत हन बाबू? एकर दिमाग सटक गयल ह। का रे, एकरे लड़का होए के हउए, तैके इतनो नॉलेज ना हो, हैं? तो इनके लड़का होए के, हमरे होए के का? अरे, एकर लड़का, तोहार लड़का। कैसन? इनका लड़का, हमार लड़का, इनका लड़का हम कामे आई का? देखा, देखा कैसे बोलत हैं। उल्टा पुल्टा तू ढेर बोलत हऊ। तू काम करा पूरा, हला पानी दाना करा। जा काहे करी? जा। हम न करब। अरे? काहे करी? काहे करबी? कैसे काहे न करबी, हाँ? करा चाहे जिन करा, झगड़ा जिन करा, हम कइ लेब धीरे धीरे। जा करा ना, का करा? नहीं, नहीं। का गोरात हऊ? नहीं, बड़ा दिखावत है। ना ले जाई, का करब बाबू? तू ले जा, पहुँचा दे तब। काहे के इतना खिसियात हऊ दीदी तू? हम ना खिसियात। का रे, हाँ? तैके कौनो चढ़ाइन बढ़ाइन का, हैं? अरे तोहरे ना होत हैं, भगवान तोहरा कभो देई देई हैं। ई मत काम रे, होया मत तोहरे भयलन ना, तो तू खुश रह, तू ले जाओ ढोलक बजावा। काहे तू जरे लागू का? हाँ, हम जरत ही, सुलगत ही, तोहसे ना कहा जात है। अरे तब हम मार देबे एक कान पर ना, तो सही है अब। हे बुढ़ऊ, मारा के देखा, हाथ उठाए मन। अरे दीदी हो, होई जाए तोहऊ खेलाऊ, तोहरऊ लगे रहे, काहे के इतना खर खाए हऊ? हम पड़ोसी के लड़का खेला ले, हम तोहर ना खेलाई। हाँ। हाँ? देखा हाँ, तो तोहे भेज दे नहीं रहे। कहाँ गए पगला रे? देखा? कहाँ गए रे? ये कहा था ना, हम पड़ोसी खेला ले, बाकी तोर न लेबे। एकर दिमाग खराब हो गया, मतलब हाइमस बाटे बहुत ज्यादा। एके तनी चढ़ाए बड़ा। बाबू का बा? का रे, बन रोजवा सारे। ता कहाँ घूमत रे? आय? ऐसे काम करवावत है? ऐसे? नहीं बाबू, अरे पनिया हम धइ दे न, तू का करे चला यहाँ पानी भरे। अरे देर होत रहा ना। देर होत रहा तो हमें बतावे के चाहिए ना। अरे बाप रे बाप, चला ले चलते हैं पानी। कपारे पर चढ़ा। पानी ले चले के रहा तो हमें बतावे के चाहत रहा, कौनो काम हो हमें बतावे। हाँ। सुन पहिले, एके 15 दिन पे, 15 दिन पे अल्ट्रासाउंड करावे के हुए। तैके तो कुछ मालूम है ना? हफ्ता में करौता ना, हर हफ्तवा करावल करा, हर हफ्ता। तू ढेर के मत बोलू, मार के मुंह लाल कर दे। जैसे जना तो सपना देख लेले है यार, सपना देख इतना बढ़ गया और का ना, सपना देखी लेबे। इनके तो होत ना है, ने जरत है, हमरे होई है। तोरे होत है ना, तू जुड़ा ना। का रे हे, बन रोजवा। हमरे तो होते हैं। तैके कौनो चढ़ाए बढ़ाए का रे, आय? तोके के चढ़ौले, इनके के चढ़ौले, उनके के चढ़ौले? ये सब का करत हैं? आय? का ये सब ना करिए कुछ? हमें चला ए बाबू, चला। ए बाबू, तू खुश है ना, हम सब खुश है, ये जरत है, जाना, कुल बात इहे है। अच्छा, ये बात। हाँ, तो नैहरे पठा देब ना, तो फिर दोबारा लियाइबे ना करब। कहा था कि हम पड़ोसी खिलाए, बाकी एकर ना खिलाई, बतावा का मतलब है? ए, चल, अरे, का पड़ोसी घरे जाई? चला, जा, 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 जैसन करे, करे। कहा दो ना। जा, चला। चला, बाबू, चला। चला, जा। का रे हरामखोरवा, तोहरे लाज ना लगत हउवे? का चीज का लाज, का कइले कि लाज लगी? अरे इतना दिना बाद भगवान एके सुनबो करेन, तोहरे तो होत ना हा, तू के देख के जरत हऊ। हमरे ना होता ना तो ओके होत है ना, तो ओके लेके ओढ़ा दसावा, सुत्ता बैठा, वही के लेके जुड़ा ना। हमरे पीछे का पड़ल है? त पड़ोसी का लेत हुआ करबे, आय? हम पड़ोसी के चाहे जेकर करी, हम ओकर ना जुड़ाई। हाँ तो जो, जो, जब अपने मन के कर, जो, निकल, भाग। तनी सुरती बनाए, खाली खुशियाली तब वही का। लेकिन पगला सार समझ पाए कि ना कि हम बताए। ओके बताए 15 दिन में एक अल्ट्रासाउंड करा का। ए, कहाँ गए रे? कहाँ गए रे? का बाबू, का कहत है? अल्ट्रासाउंड कराए, हैं? ई कहत रे बाबू ना, अल्ट्रासाउंडवा अगर एक महीना हो त ठीक न रही? एक महीना बहुत लेट होइ जाई। पढ़े लिखे थे ना ससुर, कुछ तोहें जानकारी हौ ना? हर 15 दिन अल्ट्रासाउंड करावत हो। आय समझ में? हर 15 दिन? पैसा के टेंशन मत ले, पैसा हमरे 9 दूनी 18। 9 दूनी 18। मतलब 18 अल्ट्रासाउंड होई बाबू। 18 ना, 30 ठे कराओ। पैसा के टेंशन एको मत ले। अल्ट्रासाउंडो जब कराइबे ने, तुमन पता चली, इतना खाओ, कितना बड़ा भल, कि इतना बड़ा भल, इतना बड़ा जब होई, तब सही होई जाई, समझे? आवत जात तो कुछ है ना। तब जाई बाबू, करा दे। अरे भाई, का बात करत है? जो, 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 बहुत जल्दी निकल, निकल, निकल। जाते बाबू तो। आ, जो, जो, निकल, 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 जो करा। पागल सारे, बताई जाई, जवन बात तो करबे न करिहे, पगले ही करिहे, यहाँ बैठिए, वहाँ बैठिए ससुर। आवा, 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 आवा। अरे, कितना आई हो? हाँ? आए, चल तू। देखा, हमसे चल ना जात है बहुत। अरे भाई, कितना दिन होइ गेल तू ना चल पावत? अरे, गोड़वा पिरात है ना, चला। गोड़वा पिरात हो। अब्बे कौनो तल बिचल होइ जात भले। हमरे चक्कर आवत बाटे। एक त 10 साल बाद खुशी के दिन आया हो। हाँ, खुशी के दिन तो आए है हुए। तेकर का मतलब, हमें तू पैदल डोलाई के लेके चलबा? नहीं, पैदल ना डोलाई। हाँ। सड़किया देखा तू गड्ढा गुड्ढी हो। हाँ, गड्ढा गुड्ढी है, तनी सा और आगे चलबा, प्लेन की आई जाए। जब एकदम प्लेन आई जाए। ए, सुना, जब प्लेन की आई जाए ना, हाँ। हमें एक गद्दी बैठाइल है ना? हाँ, हाँ, गद्दी बैठाइल, जौने एकदम झटका न लगे। हाँ, और तू पकड़ ले है बीचे में से ना? हाँ, हाँ। हाँ, तब चल आराम आराम से लेके। हाँ, आवा, आवा। और बैठे हम, अब ज्यादा ना डोलब। हाँ, आवा। अरे, का आवा, आवा करत है यार, पैदल चल ना जाता, कहाँ थे बैठाए लेता। आवा देखा, अब एकदम आवत हो धीरे धीरे प्लेन, एकदम प्लेन आवत हो धीरे धीरे। कहाँ प्लेन आवत है? ए, रोडवा प्लेन आवत है एकदम। हाँ, एक काम करा, अब हमसे ना चल जात हो, जाना? ना मनबू? हाँ, नहीं, हम बैठा ले। भाई, आवा, बैठा ले। बैठा। कौन बगल आई? यह बगल आ, यह बगल आ। बैठ गया। अरे, एप्पा ना, एप्पा बैठा। एप्पर बैठइबा? हाँ, एप्पा आराम से बैठा। गड़े नहीं? नहीं, नहीं, गड़े ना, हम तब हमें उठा के बैठावा। आए, बैठ, चल, हाथ टेक लगाओ, चल। अरे, अरे, गिरा देबा। हाँ, तो बैठा, बैठा, हम पकड़े हैं, पकड़े। नहीं, हम पर ना बैठ पाई। बैठ गया, वो बैठा। नहीं, हम यहाँ ना बैठब। अच्छा, बैठा, ए, बैठा, चला। बैठा, बैठा। कहत रे, एप्पा बैठ, तू झटका ना लगत ना? नहीं, हम ही बैठब। हाँ, आए, झोलवा निकाल ले, झोलवा निकाल ले, झोलवा निकाल ले, चला। हिम कागजवा हो ना? हाँ, कौन कागज? कागज भाई वहाँ मिले, जब अल्ट्रासाउंड होई तब। हाँ। हाँ। अच्छा, इमन पैसा वैसा धरे, हाँ ना? हाँ, एमा पासबुकवा हो। अच्छा, चला, चला। बैठल रहा। आराम से बैठल रहा। हाँ, हाँ, बैठल। हाँ, बैठल रहा आराम से। अरे। आराम से बैठल रहा। अरे, रोका तनी, तनी रोका, थक गए है। हाँ? तनी रोका। हाँ। अरे, आप का थकत है? उतरा, उतरा, उतरा। कहो, का हो? 1.5 महीना बीत गयल, तू हमें बताउलू ना, एक महीना बाद बताऊ है। अरे, तो हम का? दुई बच्चा, दुई बच्चा। हाँ, हम तो सुन के ना और दुगुना खुश होइ गए हम कि दू ठो होइ जइहें, एक के तू खिला, एक के हम खिलाइब ना। हाँ। हाँ। ना, एक के बाऊ काने हाँ, एक के बाऊ ले रही है, एक के तू ले रहा। हाँ, एक के बाऊ लेके डोलइया मुतइया, हाँ। एक के हम अपन काने बैठा लुलु पुलु, लुलु पुलु करे। हाँ, ए, हाँ। देखे ना, हाँ। वही में दोनों देखात रहन है। तू देखत रहे हाँ, का? तनी से देखे ना, चोराए दिहे ना, हम दोनों देखे ना, हम तो एकदम गदगद हो गए, चला दू ठो जाई संग है। और एक बात हौ, हाँ? हम अपन लड़का हम केहू के न देबै। जैसे हमें केहू ना देत रहा ना, वैसे हमहू आपन न देबै। आपन खाली हमने खिलावा जाए ना। हाँ, और का? खाली हम, तू, बाबू। कौनो सारन के ऐसे अंगुरी लगा दे ना, हाँ। खच्च दे मारा कट गई। हाँ, केहू के न छुए देवा जाए आपन लड़का। एकदम कतई छुए। हाँ, हाँ। हाँ, चला, चला। बैठबू का? आ? बैठबू? हाँ, तनकी चला तब बैठ, थकाई लाग बाटे, लेकिन ना झटका लागत हमरे साइकिलिया पर। आवा तब, आराम, आराम से आवा। धीरे धीरे चलबा तब। बचाई का एकदम, एकदम बचाई का। चला। चला, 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 चला। चला, ई ह भगवान बड़ी मिन्नत के बात सुने ना। हाँ, सही कहा था। तबे सब कहा था, भगवान जेके देत है ना, ओके आपन फारिग देत है। अरे, मिसाल तो सही देल करा, जेके देलन छप्पर फार के। अच्छा, छप्पर फार के। हाँ। अच्छा, हाँ, उहे बात, हाँ। सोहरिया ओहरिया का के सुनावा, अब तो बड़ी खुशी की बात बा हो। हाँ, सोहर सुनाई? हाँ। अच्छा, रुपया मांगे ननदी लाल की बधैया, रुपया मांगे ननदी लाल की बधैया, 1 रुपया मोरे ससुर के कमैया, 1 रुपया मोरे ससुर की कमैया, अठन्नी लेला ननदो लाल की बधैया, अठन्नी लेला ननदो लाल की बधैया, रुपया मांगे। नाचे लगा का? अरे, अब इतना खुशी की बात हो, नचबो न करी। अच्छा, चला। हाँ, चल। चला बाबू, अगोरत होई, कहत होई, कब गए हन एन्ने। हाँ, अरे, त बतिया भुलाई। ओनहु घबराते ही होई एकदम। हाँ, चला, चला, चला जल्दी। गए रहे ना भाई, उन्ने आए ना, का करत हैं कुल, हैं? बाबू! अरे, आइए। आवा, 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 आवा। अरे बाबू, आइए, अल्ट्रासाउंड कराई के आइए बाबू। हाँ, दिखावा, दिखावा बाबू के। हाँ। ना, हाँ। हे, हे, या, या। ओके, खोला हूँ, हाँ। देखा दे। देखा बाबू, देखा। या, या देखा, या। या देखा बाबू। या देखा, या झलकता। अरे। ये झलकता बाबू, देखा था? कछुआ के मती ना है ना? करे, करे, दू ठे देखात हो कैसन? हाँ बाबू। हाँ? दू ठे हन। दू ठे? हाँ। ये भगवान जब ना देतेन तो ना ही देतेन, जब देतेन तो एकदम छप्पर फाड़ के एकदम जियरा खुश से कह देन। हाँ, बाबू सही कहा था। और एक काम कर, एक रख, पैसा वैसा कौनो टेंशन ना भल ना, हैं? नहीं। नहीं, नहीं नहीं। बाबू, ला एकदम पतोह के रखा। हाँ, पूरा हो गया मन पैसा उतना में। हाँ, तो कहिए, कहिए के बताए ना, हैं? कितना टाइम बताए ना? अबहीं तो 1.5 महीना भल बाबू, 1.5 महीना। 1.5 महीना भर? देखा, बाबू इतना खुश हैं, अकताए गए एकदम एकदम। अकताए गए हैं। हाँ। बाबू, तब सोहर ओहर गइबा? सोहर गाई है? हाँ। अरे, सोहर में ढोल बजाओ। ढोल? हाँ। चला बाबू, लगा देती नगाड़ा। बाबू, हाँ? इतना खुशी हो बाबा, दीदी का तो सही जरजराए जाइए। अच्छा, उन्हें बताई दे। हाँ? उन्हें बताई दे। बोला, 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 बोला। ए, कहाँ गई दुल्हनिया? दू ठो वाला है। हाँ, भौजी, एक हाँ, बताई दे, भौजी, बता दे। दुल्हनिया रे। गरम चाहे कुछ हो। अरे, यहाँ आवा के खुशखबरी सुनाई। बहुत खुशी की बात है, बहुत खुशी। ए, या देखा तो। का भल, का देखत है? छोटकी के अल्ट्रासाउंड में दुई ठे निकलल। चटना हो का? दुइये ठे का चटना हो? हाल हन। कैसन हरदम तक जरने में फोड़ने डालत रे? तब का दू ठे, दू ठे, दू ठे कैले है यार? इन जब देखा तब टेढ़ल बोलत हैं बाबू। अच्छा, ये बतावा, दू ठे हो? हाँ, दू ठे अब तो दू ठे हो तो हाँ। तो दू के बदले मगर चार ठे हो जाई, का दिक्कत हो? जर गए बाबू, एकदम इन जर गए। एकर यह बात है, हाँ। नौटंकी ई शुरुए से करत हो। हम का नौटंकी करते? देखे सकत ना है, एकदम, एकदम ना देखे सकत है। ढोलक बजावा, चाहे जा गांव भर नाचता है। अरे मिठाई जब बटाए तू पाई जाबू, ऐसन बात ना। हमें ना जरूरत है, हम मिठाई खा के ऊब जाए गेली, हम मिठाई करे हे पगलेटिया, तोहरो होई, टेंशन मत ले, उहे कुल चीजिया। हमरे होई। हाँ, तो बाबू, ई जान ले, इतना दिन भी भगवान हमें देहन है, इनके खुशी ना होत बा ना, तो अगर इनके कभो देऊ देइहैं, मान ला देइहैं तो ना हमें लागत है, अगर देऊ देइहैं ना, हमहू इहे करब बाबू। तोहरे हो गइलन ना, तो तू मत करे हमरे में, हम तोके ना बोलाई। हाँ, हमहू उहे चीज कह देबे। सुन तै, तै सुन हमार बात सुन। तै काहे के इतना बनबाउर भइल है अपने मन के। हमके काहे जरावत, काहे बोलावत है? हम अपन सुतल रहली आराम से। अरे तोके बोलावत ही। ए, जाए दे, जाए दे, भौजी के जाए दे। जाए दे, भगवान नहुक सुन लेइहैं कबहूँ। अरे का सुन अरे, उ पगला सब, हाँ, हाँ। पगला ससुर मुँह है, का सुनिए भगवान। दूसरे के देख के जरे ओकर भगवान का सुनिए, इनका हमें देख के जरते हैं। हाँ, ई बात तो है। जब से हम आए हैं, तब से देख के जरते हैं। एक काम कर, ता जो काम धंधा कर, जोता है। तो कोई ऐसे ना मतलब ना। हाँ, हाँ, निकल। हाँ, जाते करबे नहीं के लेके चाटा। हाँ, भाग, भाग, भाग। बाबू, दुक्कड़ बजाओ। ए, बजा रे। दिगड़ के दिगड़। अरे, अरे, अरे। पगले, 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 बाबू नाचा दे, नाचा दे बाबू के। नाचे, नाचे बाबू। अरे। बाबू नाचे, नाचे। बाबू नाचा, लुंगी खोल के, लुंगी खोल के। का, का सारे? आय, आय, का करे? खोल, लुंगिया बजाओ तो बाबू लुंगी खोल के नाचा। अरे हे बाबू, अब यारी बगले जे सुने, उहा उहा कहे। कौन सरवा का कही, आय? कौन सरवा कही? अरे इतना दिन सब कह चुकल, अब कौनो सारे न कह चुकल। अच्छा, रोज नचबा तू? हाँ बाबू, संझा सुबेरे, दिन दुपहरे। ए, बाजार कैसन बंद कर दे। चालू कर। ए, दमड़क कर। खड़ी रह, खड़ी रह, खड़ी रह, खड़ी रह। अरे राम, अरे थकाई है, बंद कर रे, बंद कर रे, थकाई। ए, बंद। हाँ, हाँ, मैं बहुत बाबू, हाँ? तू अब्बा इतना जब नाचत हा, जब दिन हुआ तब कितना नाचबा? हाँ, नाचत नाचत मर गया। नहीं, मरब ना, मतलब गलती से कह दे। तू मर जाबा, कुल खुशी हुआ, पानी में बह जाए। नहीं, नहीं, ना, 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 एकदम मरबे ना करब हम। पोता होई, हाँ। ओके खिलाइब, हाँ। हगाइब, मुताइब, गाँव वालन जराइब। हाँ। ओकरे बाद भगवान। नहीं तो। भगवान के मनाइब, मतलब, हाँ। अच्छा, अच्छा। अच्छा। हाँ, भगवान मतलब शुक्रिया बोलबा। हाँ। हमरे पोता होई गया। धन्यवाद करब, thank you. हाँ, हाँ। देखा बाबू। हाँ। बाबू। हाँ। ई तई तई एकर ना गोड़वा ओड़वा जनात। हाँ? हाँ, हाँ, अब जनाबे करी, अब धीरे धीरे जनाई। हाँ, हाँ, हाँ। चला, जब 15 दिन पे, 15 दिन अल्ट्रासाउंड ना, जब इतना बड़ा हो, हाँ। इतना बड़ा होई, इतना बड़ा होई, इतना बड़ा, मतलब हर महीना में दुई बार हमने देखा, और दुई बार दिल खोल के नाचा जाई बाबू। रोज नाची आई। हाँ, हाँ। रोज नाची। बाबू और पगलाए जाई, जे सस देखी है बढ़त। ए, पगलइया न बाबू, 10 साल अगोरत अगोरत, ए, सूरज भगवान रोज, रोज जल चढ़ावत चढ़ावत। सही, बाबू मार बहुत खुश हन, सही करथन। हाँ, बहुत सब जरत रहा, बहुत ताना मेहनी मारत रहा ना बाबू। एके रख दे, आराम। चला, हाँ, चला। अरे ससुरन की जवन ताना मेना मारत, उनने सारन करिखा लग गल मुँहे पर। हम जाते थक गई है ना। हाँ, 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 ठीक, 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 चल, चल।